चलो अवधी कॉमेडी का आनंद लिया जाए। एक बाजी एक इंटरव्यू में एक ठो लड़िका पहुँचा, तो जौन हुआँ के इंटरव्यूअर रहे, वो मैथमेटिक्स में ज़्यादा काबिल रहे। सवाल पूछे के शुरू किन भैया वहसे, पूछिन कि जैसे तू एक ठो ट्रेन में बैठ हो, और महीना जौन है मार्च अप्रैल के है, एक ठो पतला सा स्वेटर पहिरे हो, शर्ट पहिरे हो, और तोरे अचानक गर्मी लागे लाग ट्रेन के डब्बा में, तो का करिहो? तो कहेस कि हम ऊपरा के स्वेटरवा निकार देबे। कहने के बाद और गर्मी लागे लाग तब, तो कहेस पंखा चलाए लेबे। कहिन तब्बो अगर तोरे गर्मी लागा खीस तो, तो कहेस हम झांकी खोल लेबे, आराम से हवा आवे लागी बाहर से, फिर जौन है होई जी ठीक। तो कहिन अगर तू झांकी खोल्यो और ट्रेन जौन है 180 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चल रही है, तो ये बताओ कि जौन है वहमा 30 सेकंड के अंदर कितने घन मीटर हवा जौन है प्रवेश कइ जी, जोड़ घटाए के बताओ। लड़िका झुलझुलाए उठा, ई सब के जोड़ी पाई? बहुत देर तक परेशान रहता, के चला गा कि माफ़ करो, हमका जानकारी नहीं है। एक लड़िका और आवा, वहू से यही सवाल पूछिन, वहू बेचारा परेशान होइके चला गा। और बाहर एक ठो और मुरहा बैठ रहा, तो वो दोनों से इनसे पूछिस कि का पूछत हैं, तो यह बताइन, दुई बाजी रिपीट हो चुका रहा, तो वो दिमाग में कुछ अपने जौन है प्रिपेयर कइके आवा। जैसे ये सब इनके सामने पहुँचा, तो कहिन ई बताओ कि तू एक ठो ट्रेन में बैठा हो? कहिस हाँ बैठ हन। कहिन पतला स्वेटर पहिरे हो? कहिन हम पहिरे हन। कहिन शर्ट पहिरे हो, पैंट पहिरे हो, अचानक तोहरे गर्मी लागे लाग मार्च अप्रैल के महीना में हन, तो तू का करिहो? तो कहेस कुछू ना करबे, पंखा चलाए लेबे ट्रेन के। कहिन कि पंखा चलाए लेहो? कहिन हाँ। तो कहिन और गर्मी तोरे लाग तब? तो कहे दूसरकउ पंखा चलाए लेबे। कहिन और गर्मी लाग तब? तो कहेस तो अपन स्वेटरवा निकार देबे। कहिन फिर तोरे गर्मी लागे लागे, मान लो नाहीं कंट्रोल हो रहा है, तो कहिन अपन शर्ट निकाल देबे। कहिन वहू पर ना कंट्रोल होए, तो कहिन तो पैंटिया निकाल डरबे। कहिन अगर वहू से ना कंट्रोल होए तब? तो कहे चले जाबे ट्रेनवा के गैलरिया में हन, पानी वानी थोड़ा लेके अपने ऊपर छिड़क लेबे। कहिन तब्बो अगर गर्मी तोहार न जाए तब? तो कहेस कि तब्बो गर्मी न जाई तो कोनो मेर के हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन कौनो करम के बाद हम झांकी न खोलबे जौन तू चक्कर में हन हो, कि वहके विंडो खुली, त के हवा प्रवेश करे, त के तू पूछो कि बताओ 30 सेकंड में कै घन मीटर हवा प्रवेश कइ जी, ई हम करैया नाहीं हन। तो मुरहा से वे दोनों हार मानिए। आप बतायो, आपका ई कस लाग?